अरे, अरे, ई देखा, एको महीना भे हमका नाई गवा शहर गए बम्बई, ईंटा दुआरे गिर गवा। अरे, सीमेंट रेता सब दुआरे गिरा है। ये कहाँ बनवावत यहाँ? हमार छोड़े है कि अपन पूरा कुल्लू बनवाइन लेत यहाँ। और हमका एक बार हाल खबर ना दे पाइन कि चलते ही घर बनावा आवा। बतावा, अगर हम अचानक से आए ना होइत, तो हमका कुछ पता ही नहीं। इतनी बड़ी इनके हिम्मत होइ गया है, हियाँ हमका कुछ ना बताइन। अब बतावा, चुपके से तीन चार टाली गिरवाए ले यहाँ कि ताकि जान न पावे, जल्दी जल्दी सब बनवाए ली। इतनी बड़ी इनका हिम्मत यह है, ये बाटिन कहाँ? अउ हौ, मनई कहा था कि एक लाइन से बनवाई, उनका छोड़ दी अपन बनवाई, त ई नाही, हमरा सब बनवावत यहाँ है। इतनी बड़ी होइ गई है, चली तो आज जहाँ होइहैं जाते मानी एक लात मारब इनका। ले लहसुन छाँट ली सब पहले। अरे माई रे। का रे पहले भैंस मारिस हमका। का रे, ते भैंस कहबे? का रे पहले ते हमका ई बताओ। हाँ, तो तोके कहे हमका लाते से छुआ खा दिया? मंगतिनिया। हाँ, बोल, मलकिनिया। ते मंगती से कोनो कमी है पहले का? बताओ। हाँ। ईंटा दुआरे कहाँ से गिराए? का रे लोन वोन तो नाहीं ले है, केहू के चोराए ओराए तो नहीं, 2-4 हजार? हाँ, पैसा वाली तो तुहिन भया है, लाखी चन्नी तो तुहिन भया है, तो हमरे पैसा ना तो अपन गिरवाई, का रे, गिरवाई। जब हमरे के टठिया लाए लाए मांग मांग खात रहे, हाँ। आवत रहे 10-10 रुपये मांगत रहे कि दे दे, आज हमरे खाए के ना आया, उ दिन भूल गऊ, ईंटा दुआरे गिरवाई ले है, का रे त कहाँ से लाए है पैसा? हाँ। भिखिया मांग के लाए का मंगतिनिया? ईंटवा गिरवा ली त अँखिया निकर गए। समझू, अँखिया त ऐसे फूटे, अब बनवाउब। मजदूरी करात करात, मजदूरी कइ कइ लाई हा का कमाए हम कमाए? चाहे मजदूरी कइ के लाई, चाहे खेत गोड़ के लइके आई केहू के, चाहे अपन और कुछ बेच, गहना गुरिया बेच के लइके आई, हम गिरवाए आई, हम अपने जमीन में गिरवाए आई, तोहरे में गिरवाए कहाँ आई। तहा है? हाँ? कहाँ तहा है? तो आधा तो है, आधा हमरो है। तो तू अपने में गिरवावा। अब पहले बता, तू हमारा आधा बांटे है कि अब अकेले बनवा लेती है सब? अच्छा, तनिक ईंटा गिरा नहीं तो, का बोलते हैं, छाती पे इनके सांप लोटे लाग। हमरे छाती सांप लोटबे करे। हाँ, हमका बिन बताए, हमका बिन बताए काहे गिराऊ? अगर हम आइ के देखे ना होई तो हमका पता ही नहीं रही कुछ। हम ना बताउब, तोहका इतना है तो तू ही रहा, हम बनवाउब। जबरदस्ती तो आया है। जबरदस्ती हमारे काहे बाटे? तू हियाँ महला खड़ा कइ लूहू, तोहरे घरे में रहत ही, तब तो चाहे जब कबू हमरे घर से निकल जा, जब हम बनवले लगे तोहरे मरचा लागे। हाँ, निकाल देबे करब। एक बार तुमको काहे बताओ ना, हमरे लगे तबे फोन कर रहे हो, दीदी, हाँ, 5000 रुपया दे दिया। दीदी, छेड़ जा। हमका कहाँ पता कि इतनी बड़ी राज रचती है। 5000 रुपये में ईंटवा, एक इतना बड़ा ईंटवा ना आए, ठीक है? 17,000 का ईंटा गिरवाए है, हमें एक टाली गिरवाए है। 17,000 के ईंटे गिरवाए, कै टाली गिरवाए हा? दुई टाली गिरवाए हैं। दुई टाली गिरवाए तो मैं एक टाली हमरो बा। काहे तो है यार, 5000 रुपया अपन ले लिया। 5000 रुपया ना देता है, इतनी बड़ी मंगतिनिया और मांग मांग के, मांग मांग के ले आए यहाँ, गिरवाए यहाँ करे। चाहे हम मांग के लाई, चाहे जोन के लाई। भिखिए पावत है कि ना तै? हाँ, भिखिए पाई थी। हाँ। मलिच्छिन कतौ के। चंदी अपने खाती होबू, हमरे खाती नहीं है। अगर तू घर बनवाए देख लू ना तो जानब हम। अब तो देखू ऐसे। आया, आज ये 4 दिन से बम्बई से आया, अब 4 दिन खातिर गया तो आज ये निपोरा आइ के बतावत है। जानत रहे तो हमार ईंटा देखे, गिरवाए देखी ना, एक आँख फूट जाए, काहे ना गिरवाए? अभी कम फूटी है, जब बनवावे लागल ना तो और फूटे। देखा, ऐसे देखत रहा, इनके हियाँ घरे में रही, चुअत है, निपुरत है, गिरत है, एक कैसे ओहमा रही सही है। और इनसे जब मांगी तबो ठीक है, अपना बनवा ली, ऊ ना ठीक है। जा, तोरे मरचा लागे, हम बनवाउब, ठीक है, जा। का अम्मा बैठी है बहुत फुर्सत में? का करी, गर्म कर। आज आए अम्मा, ट्रेनिया सुबेरवा के रही ही, आए है। पहिले बतावा अम्मा, दुअरवा ईंटा ऊंटा गिरा लेस मंगतिनिया, लोन वोन लेके गिरवाइस का? आज तू हमका बताए नाहीं पे एको बार फोन करके। एक महीना हमका गए भवा, देखत ही सब होई गया घरे। हमरे फोन ओन हइये ना, न कैसे हम बताई तोहका, का करी, देखत है। ईंटा गिर गवा, लैटरिन बन गया, सब कुछ तो होता है, सब काम। हाँ? सब काम होता है। एको बार तू हमका दूसरे को फोन से खबर कइ दे हो तू। हम कतौ जाब आउब नाय करी त कहाँ जाई, केकरे हियाँ फोन फोनक्का करे, ये अब भाई कौनो डोल जाए कदमों में, तो ऐसे लखत रहा, झाँकत रहा, तो कहाँ जात ही ना है। हाँ। जानू, का कहती, हम तो कहत रहे कब से बना देखत रहा, का खातिर इतना करे, रात दिन मनावत रहे हे बागवर्ष बाबा से कि हमरे भैया घर बनाई दे, देखा तहार कोठी लहराए ला। वो वैसे नहीं रही है, जानू, वैसे नहीं रही है। अम्मा हो, मनावत रहू तब हमार बनी गई। हाँ। नहीं, अरे हमार बनबे ना करते। हमार आशीर्वादवा तोहरे सथवा बा। हाँ, एका जान जानती है, अम्मा, इही बरे हमार बनी गई बा। और का कहत हन? अरे, ऐसे ना, ऐसे नाराज रहे, ऐसे करत रहे। जानू, इनकी परापत होए ना हमार, ये माघा को पानी ना जुड़ई है, जानू, जैसे करत यहाँ। अब पहले ही बताओ अम्मा, का कहत हन? आए रहन का एकरे वो? हाँ, आए रहा हा। का कहत रहन? आए रहा हा, काहे घर बनवावत ही? तब हम का करी? हम झगड़ा लड़ाई करे, हमके आधा बाँट दे बनवावा, तो कहत है, "नहीं, हम अब जहाँ बनवाउब, बनवाउब, का करबू?" तो हम का करी? हमके आवे आपन देखे, उनकी का परी बा, का करी? अब भाई बोल दे, तो हमका रहा हुआ गई है। अम्मा हो, हाँ। इहे तो बात ये है, हम बनावे ना दे। अब हम तो बोल नहीं सकी। हाँ, अब तू जाना। कैसे ई किया जान लू कि तोहका हमरे साथे रहाई है। आ तोहरे साथे त हम हइये ही का, हाँ। उनके साथे ही। उनके खात भले यही उनकर, आ लड़ी लड़ी खाई थी। पहिले हमको बतावा, तोहार अम्मा लड़े के हक हइये बाटे पूरा पूरा। हाँ। और तोहार अम्मा सब कुछ बा, कैसे नाय बा? हाँ। तोका खाना मिले, पानी मिले, नहाए के मिले, सब कुछ मिले। कैसे न मिले, ना मिले तो रहा ही ना देवे एक्को जने के हम। हाँ, बतावत यह तो। भले उनके कम खात ही, हर एक चीज करत ही, लेकिन हमार ओंठ तोहरे न ऊपर गिरे, इनका जान लियो। हाँ, हम देखत ही इनकर जैसे करत यहाँ, ना हमरे बिटिया के पूछे, ना हमरे बेटवा के पूछे, सब बिटिया उटिया यहाँ ऐसे ओनो मुँह करे रही है। बोलिहन इतना बड़ा मुँह फुलाए रही है, कड़ा ओरे। करे ना रहती, हाँ। करे रहे। अब आके इनके गोड़े गिरी है। हाँ, इनके गोड़े गिरी है, बड़ी निकी है, इनके गोड़े गिरे लाए यहाँ। इनके गोड़े गिरी हैं, बड़ी गोड़े गिरती हैं। ठीक है अम्मा, का कहत हन? चलत बाटे, हाँ, तनिक चली अब लेकिन अपन हमका कुछ बताओ जी। आपन चली ते घर वाला साफ करी, बहारी बटोरी, सब कुछ करी। रहे एक बहार ले हम, तो हम कहा भाई हम बहारे जा, तो हमका कहे कि या चिकन करे लागी। चलती अपन बहारे बटोरा, हाँ। का कहत हन? आ जा, हमका जी बताओ खाना इही के हम खाऊ। हाँ, हमका जी बताओ, कब मैं कुछ तो बतावत रही। हाँ, जा। का भो काकी, का कहत ये है? आय खाऊ, आय खाब न बहिनी, खाए होए लीनी, खाए एक तो कर दे, के तनी ये परताल ली, इधर सब बराबर कर दी, ओकर बाद बराबर कर पानी डाल दी, तनी मटिए बैठ जाए, और का? हाँ बे, नए तो बनौबे भए। का हमें जेठनियो करही, का कहत रही? अच्छा, हाँ, जानतिया, ईंटवा जौन गिरवाई है ना, मुँह ना भा है भौर उनके, बोला डोला तो ना यहाँ ठीक से, और उन्हीं के ओथा में सपोर्ट में बूढ़ा वहाँ, बूढ़ा ठीक से ना बोलती। अरे, करे द्या, कई ले द्या, भौर रहती ना के का मतलब है, रहे, अभी ईंटवा गिरवाई यही। एके करती है, आ तनिक जे लिंटरवा परवाई लेब ना, तो उनके हड़ आई नीचे गिरी। और का? अरे, लागत जंतु नहीं, बूढ़ा हमार ना देख सकती ना। अब भाई, उ कुछ करेला, ओकर देखत ही, मैं ना देखी। चल, ठीक है, काकी, जा तू, तनी हम कैली, हाँ? का कहू, का कहू? बूढ़ा जेकरे के हम खात के हैं, उहे छेद करत के हैं। इहे ओनात रहू का? का कहत रहू? तो का हम का कहत रही? तो का हम का कहबे? का कहू कि उनके हार्ट आ जाए, मर जइहें? हाँ, कहे है। काहे कहू? कहबे। अबहीं तहार फरुही फरुही उठाए के बहाई देब सब, जान लू तो हम तोका उठाए के बहाई देब। बहुत तू तनी के एक टाली माटी गिरवाई ले है यहाँ, दुई टाली ईंटा गिरवाई ले यहाँ, तो उछरे नहीं उछरत बनता है इनसे। हम और अच्छा वैसे ऐसे उछरब का करबू? उछरतू ना, हमसे का मतलब है, चाहे उछरा चाहे कूदा। हाँ, आ ई माटी उछरब, कूदब, ओलरब, बैठब, का करबू तू? ई माटी जौन गिरवाया है, एकर ले जा हमरे मोहारे कोही पाट गया। ई मटिया में खन के तोका ना गाड़ दी। तू गाड़ लेबू हमका? हाँ। गाड़ के दिखावा। तो तोका तो हम अकेले तोका दिखा के गाड़ देबी। तोहका तो ही हम सुलगाई देब, जान लू, आज ज्यादा बोलबू तो। पहले सुन ले फरगुर रख, पहले आई ही हमसे बोले तो बोला। हाँ, बोला, का सुनत आई हम ता हिम्मत कैसे भई कि पूछेगा कि हमरे देवर जेठनिया गरी का गहनम काकी? काहे पूछत हम ना पूछे हैं। हाँ। जैसे जैसे ये गाय है ना, उ खुदे आके हमका बतावत है। कैसी का गाई ही? जाए हुआँ कहू। जैसे तू गावत है, का पता रहू कहती है? हाँ, हम तो इसे ना सोचे, जब से आया है तब से घरे गोड़ ना टिकत है। इनके घरे, उनके घरे, उनके घरे, उनके घरे, उनके घरे। हमार देख ले यहाँ कि दुई तल्ला घर, तो जान ले तोहर छतिया से सुलुग जाती है। आ तो हमारे वही चार तल्ला देख लेबू तो तुहू सुलुग जाए। ये तोहर चार तल्ला या? हाँ, हमारे ये चार तल्ला है। हाँ। इहिम पूरा दिन करत करत मर जाबू, बने ना तोहर। हम करत करत मर जाई, सरगई जाए, उछिन हो जाए, तोहार काहे मूड़ पिरात है? हमार मूड़ पिरात है कि एका माटी हमरे दुआरे जौन खोदा है गड्ढा, वहीं ले जाए के पाट दे। बस। ना पाटे जाब। कैसे ना पाटे? इतना है ना, फरुआ है ना, उठाओ माटी, भर ले। और तू भर के लेके चली जाब, तोका हम कुछ ना बोल, तोका हम माटी फ्री दे देबे। आज दू ठे मनई के सब माटी ढोवाई ले जाए। हाँ, आऊ, तोर मनइयो खन के गाड़ दे, तू खन के गाड़ देबे। बढ़िया है, चौधराइन बनी है। जा फैशन झार के जा, जा और केहू किहाँ बैठू अब। आ हम तो काम करबे करब।